बाड़ी सही है? खेती बाड़ी सब बुआई उआई होइ गया है, सिंचाई हो गया है। अच्छा। चला ठीक है। और बतावा। ठीक है। गैया आपको लागत है? हाँ, गैया यार, वह बछिया यार, जब से मर गए यार, तो दुधवा को तोरे बा। लइ जाए थे चोकर ओकर तई चलाए थे, कौनो तरह दुधवा निकाले थी। ओकर गुड़ उड़ चुरा के पियावत रहा। अच्छा, अच्छा। और मानिक भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और भैया और हाँ, बढ़िया है भाई। और भैया? हाँ, ठीक है भाई। नमस्कार भाई। नमस्कार भाई। और नमस्कार भाई। आओ भाई, बैठा। बैठो भाई, बैठा भैया, बैठा, बैठा। बैठा। ले पानी सानी पिया अनिल भाई। ले भाई। ले भैया, आपो ले। ले, ले। हाँ भैया, ले। भैया, पानी पिया हो। ठीक है, आप लोग पिया। अरे, पान खाया ना, के पानी पिया की। पनवा थूक दे, बाड़ी बाकी पानी पिया। नहीं, आप लोग पिया, ठीक है। नहीं, अतरा समाज में अच्छा थोड़ी लगा था। समाज में बैठा तो फिर सब लोग भाई भाई है यार। भाई भाई है भाई। भाई भाई, देखा, वो मुस्लिम। अरे यार, तू तो बहुत पुराने ख्याल का निकर्या भैया। हम देखा हिंदू है भाई, थोड़ा जो ना है नियम का पालन करें। देखा, अब वह पुरानी बात शुरू कर दिया। अरे यार, पुरानी परंपरा छोड़ा, इतना परिवर्तन होइ गया भैया। ठीक है, आप लोग पिए जना, हम पी ली ना। नहीं भाई, का यार भाई, अगर हम मान ला लइ लीन हमें इतना जने के बीच में, हाँ, तो एके मतलब एतराज है। समझ गए आपके जातिवाद आपके अंदर बा। हम समझत ही आप लोग बुरा मानत हा। अच्छा ठीक है, हम पी लेते हैं। हाँ, ला, पूरा का भांग पिया, का भांग। अबे तू अंधकारे में जियत है यार, यहाँ हम लोग तो सोचत है ससुर परिवर्तन होए, सब लोग मानवता वाला रुख अपनावा। क्या? ठीक है भाई, भेद मानत रहे आप लोग जो ना है, हम हूँ जो नमस्कार। भैया ले। नमस्कार। भैया, भैया, नमस्कार, नमस्कार भाई। और भाई लोग ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है भैया। आवा। आवा बैठा। काहे लिए आप लोग बहस करता है यार पानी पिए में? अरे बड़का भैया, इतना देखा था परिवर्तन हर चीज का होइ गया। और पानी पिए के भवा तो अनीस भाई यहाँ मान ला नमस्कार भवा, हाथ मिलावा गा। और पानी पिए ना बे भैया के कहा था ते अपन थम बाटे, कहा था यार, यार, अरे यार, तोहार लोग का सोच पता नहीं कहाँ गई है, घाचर है, हमरे समझ में आवत है। बतावा, होटल पे देखा एक गिलास में पानी पियत है, टेंट हाउस से बर्तन लइ जाए के सब वही में खाना बनावत है, वही में खात पियत है। हाँ। पानी की दुकानी पे धरी है, जौन है बाल्टी लोटा, सब लोग वही में से पियत है, भेद के थक माने यार टहरत है सबके। अरे यार, इस रूढ़वादिता को दूर करो। सही कहा, कहा प्रेमी भैया, आपके प्रेम के भाषा हमेशा बतौबे करत है और बात अच्छी लागत है। जौन है आज से सबके जौन है एक साथ है, जौन है खा पिया उठा बैठक सब रहे। अनीस भाई के जाना था बराबर बेचारू आवत है दुआ सलाम यहाँ सबसे। अब बतावा, अगर इनके समाज में अपमान होई तो इनके दिल में का होई? यार, वह रूढ़वादिता अपनाए हैं, जौन बुजुर्ग लोग अपनाए हैं। ठीक है भाई, हम अपनी गलती स्वीकार करते ही। वही कहते हैं ना भैया। जौन है, ई सामाजिक भेदभाव न रही, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, चार जने सब लोग भाई भाई हैं। भाई भाई। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब हैं आपस में, सब भाई भाई। बिल्कुल भाई। हाँ। आने वाला नव वर्ष है 2024। हाँ। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, सबसे निवेदन है कि आप लोग भेदभाव मिटाओ, मानवता, इंसानियत, परोपकार का धर्म अपनाओ। इसी के साथ सब लोग मिलके बोलो, जय हिंद, जय भारत। चलो, संकल्प लो। एकता में एकता, यही हमारी विशेषता। इसी संकल्प के साथ सभी दर्शकों को नव वर्ष की शुभकामनाएं।